यूट्यूब फैमिली, इस समय के के यहाँ गैस नाहीं मिलत है भैया? आप लोग कमेंट में है बताओ। हमरे यहाँ इस समय गैस नाहीं मिलत है और गैस महंगा भी होइगा है। और जाओ इस समय एजेंसी पर, इतना लाइन लाग रहत ही, इतना लाइन लाग रहत ही कि पूरा दिन लाइन लगाए लगाए और जाए के घरे वापस आए जात है सब लोग, लेकिन तो गैस नाहीं मिलत है। तो गैस आइगा ट्रेंडिंग में यहाँ। तो आप लोगन के एक ठौरी गाना सुनाइत है, कैसा लागी आप कमेंट में बतायो। पति गए रहा गैस लावे, तो वहाँ नाहीं मिला, तो आए के पत्नी से का कहत है। ऐ चूल्हवै पर बनाई लेतिउ खनवा, ऐ चूल्हवै पर बनाई लेतिउ खनवा, गैस मिलै नहीं कौनो जतनवा। चूल्हवै पर बनाई लेतिउ खनवा, गैस मिलै नहीं कौनो जतनवा, कौनो जतनवा, हाँ, कौनो जतनवा। चूल्हवै पर बनाई लेतिउ खनवा, गैस मिलै नहीं कौनो जतनवा।